तो भैया रे नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। काका के चिंता यह है, बताओ कोनो जरूरत ना यह है। वीडियो इनका सही कहते हैं, इनका सही है। वीडियो जब इनकर देखा करा, शुरू से लास्ट तक देखा करा और वीडियो में एक लाइक कर दिया करा और बढ़िया से कमेंट कर दिया करा। सही बात। और हमरे ऊपर जिन करा करा ना, इनके ऊपर कुल कमेंट करा करा, झोकम झोक कई लिखा करा, "वाओ, सुपर, वेरी नाइस।" तो भैया रे, आज शूट हमार फिर होता है रघईपुर में, यानी हमरे घरे। हाँ। हमार घर भैया यही है, टूटा टूटा तबेला घर हमार यही है। देख ला, घूम जा। बहुत बड़ बड़ मनई न होई, देख ले भाई, छोटवा रही, यही जाली लगावे के है, लाइक वाइक कर जा दबाई के, मैं थोड़ा खिड़की उड़की लगवाई दी बकायदे मजबूत, थोड़ा घर हमार बन जा। सर जी बैठे हैं, सब जने हुआँ बैठे हैं, बाकी पूरी टीम ही मौजूद है। बाकी वो कैमरामैन कैमरा अपन हिसाब किताब करता है, कैसे चलाई, कैसे ना चलाई। बाकी हमसे पैसे ली नहीं, 20 रुपये ली नहीं भैया, बस सोचत ही एसी का खाई, बाटे छः सात जने। हम तो भैया छः सात जने झंझट में खत्म हो गया। नहीं भैया, काहे से कि लड़की से आप सब थोड़ा दूर रहा कर, हम तो दूर रही थी इनसे, बहुत दूर रही थी लड़की के चक्कर में। क्यों कहीं नहीं हम दूर रही है? भैया हम रही थी दूर, ये लगे आवत थी लेकिन हम दूर रही भाई। ये देखा था, हाँ, सोचा था जो 20, 250, 10 दिन लेकिन कब पहुँच गई। अरे होशियारी में रहबा, फायदे में रहबा भैया, और लड़की के बोली भाषा में रहबा, बर्बाद हो जाबा, बोली पिलैया की देही भीख मांग पड़ी जाए। ऐसा ये लेकिन खातिर हम ना बोला बतला, और बाकी पैसे कौड़ी की ज्यादा हिसाब किताब जिन कराओ उनसे। और का? अच्छा, 5-10 टिप दे दे। ना, ना, ना। हाँ। तब तो कहीं जो ना काका देखा, अब ले कहा था जो ना, ऐसा ना हो, सब एक 10 रुपये दे दे। हाँ, तो देखिए। भैया रे, पूरी टीम ये मस्त तो है, एकदम मस्ती में आग लग जाता है, मस्ती में। कहा था चुप रहा, चुप जिन मार जाए, कुछ नहीं, हल्ला मचा तू से। देखा जा। बोला। नेटवर्क ना आई है। हाय, हाय, कौन है, कौन है, कौन है? हम भी देख लें। नेटवर्क कर रहा है हचर हचर, हम लोग बोल रहे हैं भचर भचर। हेलो। नमस्ते। प्रतापगढ़। हाँ, क्या पूछ रही थी आप? आप लोग की स्माइल कैसे लग रही है? कैसे? जैसे कि गांधी जी का जो स्माइल वाला नोट नहीं है, वैसे ही आप लोगों की स्माइल लग रही है। तोरा मुंह में ऐसे रुक नहीं दिखाई। आप लोग इधर उधर हो जाइए ना थोड़ा सा, नेटवर्क इशू है आप में। हियाँ ऐसे रहबा, ई जौने गाँव बाटे। ये तो सब परमानेंट काम करते हैं। हाँ। हे। ये सर जी। नहीं है, अभी आज उनका सीन था, उनका जब सीन है, उनको बुला। अरे जीजा, बड़ा दिन बाद। हाँ, साले साहब, हाँ। और बाटा भले? एकदम भले, साले साहब, तू भले बाटा? हम भले ही, आओ, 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 पानी पिए। एक काम कर, पानी लेके आओ, पानी लेके आओ। बैठ ही सूरज लगे। ए, ऐसे नहीं देखा, देखा, ऐसे। जय राम जीजा। जय राम साले साहब, जय राम। गोड़ लागा, गोड़ लागा, गोड़ लागा। गोड़ लागा। आशीर्वाद तो ज्यादा बहुत है। हमारे यहाँ कहाँ से गोड़ लागा? आशीर्वाद। खुश रहा, का बेटा मैं। पता है। सारे जी, ये गोड़ लागा। बाबा, खुश रहा, खुश रहा। गोड़ लागा, गोड़ लागा। गोड़ लागा। जा, जा, जल्दी, जा। जा, जल्दी। तो तू बुढ़ापा हो गया है, एक तू पैसा कैमरा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। गोड़ जिन लागा, पहले पानी लेके आओ। आओ जीजी, हम बैठे।